मेरे ससुरे ने बाग लगायो रे, डाली डाली पे अनार, डाली डाली पे अनार। मैं तो भर के टोकरा लायो रे, ले लो ले लो रे अनार, ले लो ले लो रे अनार। मेरे ससुरे ने बाग लगायो रे, डाली डाली पे अनार। माई लोग गुन गेहथरिया नाई सीखती, केवल ससुरे जाए के सपना देखथी रात दिन। है नहीं तो ससुरे मा अनार ना, जहरौ न मिले खाए का, जब यह करम रहे तोहार दूनो जनी के तो। ऐसे हमें याद आवा अम्मा कि हमरे बहुत भूख लागी है, पता ना भौजी कुछ बनाई कि ना बनाई। हाँ, नहीं तो। और ससुरे से हमें याद आवा अम्मा कि हमरे सखी वखी सबके बियाह परत है, केवल हमार नाई परा है बस। तोहरे सबका ना उठाई लिए डंडा, अब बिना मन के मारे, इतना मारे, इतना मारे, रोवे ना दिए। दूनो बहिन एकदम नालायक यहाँ। मतलब ई है कि का तू सभे काम नाई करे लायक यहाँ, या खा पानी नाई बनावे लायक यहाँ? भौजी के आशा लइखत बैठी यहाँ, आखिर तोरे भूख लागी है तो खुदो खाए पी लेवा करा, खुदो कुछ करे सीखत जा, है नहीं तो। हे देखा दीदी, अम्मा कैसे मुँह देखी बात करत ही भौजी के सामने। तब ई कहत ही अम्मा कि हमरे बिटियन का बनाए के काहे के ना देतू, हमार बिटिया काम ना करिहैं। और हियाँ अम्मा हमरे सब पर कसान करत ही कि तू सब काहे काम बूत ना सीखतू। आखिर एक बात पक्ष मत तू हो जा, या तो हमरे सबसे काम करवाए ले या भौजी से करवाए ले। बिल्कुल सही कहत हया। हुआँ अम्मा भौजी पर दबाव बनावत ही कि हमार बिटिया काम न करिहैं, अकेले में हमका सबका हूँसत ही। अरे जौन तोरे जीव में हो साफ साफ बताए दे। हाँ, नहीं तो। वह हमार पतोह ही, उनके सामने हम एका एकरे मारा कही थी कि हमरे बिटिया काम न करिहैं, ताकि तोहरे सबके भरोसे वह टहल छोड़ के ना बैठे और अपन काम अपने जिम्मे से करें। और तुहका सबका अकेले में एकरे मारा हूसी थी कि ससुरे में जात जौने कौनो दिक्कत ना पड़े तुहका दुई जनी का। हमें पता है ना कि जौने डोला जाबू वही डोला लौट अबू तू दूनो बहिन। अतनी चापर ना थी यहाँ, बैठे बैठे खात हू, अठिलात हू, घूमत हू, तोहरे शर्म लिहाज नाई है। अब अकेले करत ही, आज उनके तबीयत कुछ खराब रही, पता ना उठी किही कि नाई किही। अब हियाँ अम्मा खाब नाई धरे यहाँ, चला घरे तब देखा। ई चाल यह है अम्मा का, पतोह के आगे कहिए बिटिये काम न करिए, अकेले में चाहत ही कि बिटिये कुल टहल सीख ले, पतोहू का कानो कान खबर न हुए। जौने ससुरे में हम जानी, हमार अम्मा हमरे सबसे जरत ही, केवल भौजी के अगवा मोहात ही। अच्छा, तो ये चाहत ही कि घिउ न लागे पक्की न हुए, पतोहियो काम करत रहे, बिटियो काम सीखी जाए। अब समझ में आवा हमरे, लेकिन हमरे लागी है भूख। ए दीदी, या तो दू ठू अनरवे फोरे हमा से खावा जाए, और नाई तो घर का चला। अनार खाए हमार नाई पेट भरे वाला है, हम तो चलते ही घर का। यहाँ आए, आपन बिटिया रहते हुए भी पतोहू के आशा लखाए के रहत है। ऐसन ससुरार सबके आ, कौनो देश ऊपर उठा केहू का नाई मिलते। कोई के सास संसार में बैठाए के ना खवौती, बीमार रहा, हार्ट रहा, उठाए का परत है। तो ऐसन तोहरो सबका मिले वाला है। तू सब का सोचती है कि जाते सेज मिल जाए, बिस्तर मिल जाए? ये भुलावे में ना रहा जा, समझियो कि ना? प्रेम से चला, काम धाम करा, यस ना करा करा। हे अम्मा, हमरे सब ना जब भौजी नैहरे अब की चली गई हैं तब काम करबे। अबहीं चला भौजिन का डांटा, हमरे सबका ना है। और दोनों जनी कहत ही पक्की बात यह, हम दोनों जनी टहल कइ लेबे जब भौजी ना रही है तो। चला ठीक है, जाई थे देखी थी महारानी काव करत ही, आवत जब बना हुए तो परसवाए देबे। नैहर की चतुर सयानी, अकिल ससुरे मा भुलानी। बिल्कुल ऐसन होत है, चाहे नैहरे जितनी तेज तर्रार की रहा, लेकिन ससुरे मा आए के कुल अकिल भुलाए जात है सास नंद के आगे। एक्कौ नाई चलत। यह हाल हमरो भा। हम हुआँ खा पानी बनावत रहन, इतना बखान होत रहा। हियाँ चाहे सोन बनाए के धई दी बहिनी मोरे, लेकिन कोई बखान करैया नाय ना। उल्टा सब और लड़ाई झगड़ा ठान के बैठ जात ही हमसे। हम बड़ा परेशान ही। दू दू ठो नंद यहाँ जवान जवान, बूढ़ा है, लेकिन का मतलब है, कोई एक गिलास धोए दे। सबेरे से मूड़ पिरात रहा, मूड़े में पट्टी सट्टी बांधे पहुड़ी रहन। अबहीं उठेन कौनो मेर, सोचेन लावा कुछ बनाई देई खिचड़ी फिचड़ी, तो खिचड़ी का खइहैं? दाल बनाएन, चाउर चढ़ाए ही, सब्जी भूजे ही, आटा सानत यही, तब माई के याद आइ गए कि माई हमार कहाँ, बच्ची हमार बड़ी सरियारी की यहाँ, बड़ी समझदार, यहाँ ससुरे में बड़े नीक से रह लेंगे। लेकिन माई का जाने कि सबसे बड़ी उल्लू हम ही बन गए ही हियाँ आइ के। कतनो नीक करी थी, लेकिन सब गड़बड़ हो जात है। कोई जीव के हाल सुनैया नाय बाय, का बताई माई का। ए दुलहिन, का बनाऊ, का बाकी बा? का आज बनावत हा? ए अम्मा, अबहीं भात छोड़ेन है, आ सब्जी भूजे ही, दाल एक बार चढ़ाए ही। ए बहिनी, तू अबहीं यहाँ की हो? पूरे गांव में खाब बनि गा और तू अबहीं यहाँ की हो? बिटिया हमार भुखान यहाँ अम्मा अम्मा कहत यहाँ कब से। ए भौजी, कुछ होए तो खाए का दई दा, बहुत जोर भूख लागी। ए भौजी, हमरो बहुत जोर भूख लागी, पेटवा में जैसे चूहा कूदत हो झम झम। राम का कोप, हमार बिटिये भुखान ही, हमरे घरे अबहीं चूल्हा में आगी परी ही, 10 बजे जात हाँ। ई कवन नियम आटे? बिटिया बेटारो होई के भुखान टहरे। हमार बिटिये भूखी रहत रही, त हम जोरते झटपट बनाए के खवावत रहन। कबो अपन लड़कन का ई ना कह देत रहन कि हमार बिटिये कही दे कि भूखी यही अम्मा, हमें खाब दे द्या। भूख से पहिले उनके नट्टी भर ठेले रहत रहन। वह ना रही जवानी कि कुल कई के धई देत, लेकिन काहे धई देई? केहू करछुल बनवावत है हाथ जारे का? इनका हाथी का काहे के लाइन भतार काटो के बिटिया का? आए बाटी न टाइम पर बनवे, न खवावे, न कुछ कह पावे। आ तौने कहिए सब हमरे में कमी काढ़त हैं। ए अम्मा, हम परेशान रहन, हमार मूड़ पिरात रहा, रातिन के कही के पहुड़ी रहन, एक ठो दर्द के गोली कोई ना लाई के दिहिस। अबहीं तक पट्टी बांधे पहुड़ी रहन, तमाम तेल ठोके रहन, मूड़ धोएन, झारन, ओकरे बाद आए के बनाउब शुरू केहन। कौनो ठीक नाय रहन, रोज तो 8 बजे खबवा तैयारे हो जात है, आज तनी के लेटे हो गया तो का है, अबहीं सब्जी भात धरा है, जाए खाई लेत जाए, जब बन जाए तो ताजा खाई लेइहैं। बासी और हमार बिटिये, हमार लड़के कबो नाय खाए बासी। हम अपने राजे कबो बासी ढकबे ना भैन। जौन तनी मनी बचत रहा, गाय गोरू का दई देत रहन। नाप जोख के बनावत रहन, ना कम परत रहा ना ज्यादा। है नहीं तो अपने बिटियन का फूल अस पालत ही, बासी खाए बिना। कैसे बतावत यहाँ भतार काटक बिटिया कि जाए बासी खाए ले। काहे हमार बिटिया बासी खइहैं हमरे जीते जी? जल्दी से बनावा खाओ। हाँ, तो इंतजार करें, जब बनी जाए तब खइहैं। ए अम्मा, हमसे ना रहा जाता है, जा चौराहा से समोसा लाई के दई द्या। काहे समोसा खावा जाए रे? यहीं खड़ी रहा, अब्बे बनाई के दइहैं। काहे का ना बनाई के दइहैं? देखा तू, संगीत के भौजी 8 बजे अपने नंदिन का खाब पानी दई देती, बार चोटी बांध देती, लेकिन जस आलसी भौजाई हमका सबका मिल गए ना, करम फाटि गा। कौनो मेर के गुजारा नाय ना इनके साथे। सही कहतिया बिटिया, हमार सबके करम फाटि गा। धम धूसर यस मोट, ऋण कै फिकिर न धन कै सोच, वह हाल यह है इनका। तनिको चिंता है ना, दिन दूना रात चौगना, मोटान ही बाढ़त ही, खात ही, जैसे हाथी बढ़त चली जात यहाँ। चर्बी चढ़ती है। आई तो पातर पातर सींक कसी रही। हमरे घर के कुल खाब पानी खाए खाए भैंस हो जाती हैं। हमार बिटिया दुबराए दुबराए कांटा हुअन जाती हैं। पूरे गांव के पतोहन का हाल है, सब बने बने के खाब पानी तैयार कई के धई दी, आपन सिंगार पटार कई के बैठी हैं। हमरे थूहा थूहा यस मुँह फुलाए बैठी हैं। अबहीं भात छोड़े हैं, सब्जी छौंके हैं, दाल चढ़ाए हैं, न जानी कब इनके रोटी बने। कुल चीज बनाए ली है, चटकार तनिकम न बनई है कि लावा चटनी है, अचार है, कुछ चटकार बनाए दी। हाँ, कौनो मतलब नाई ना, हमार बिटिया दुबरान जात है। अब पानी सर से ऊपर होत है, तोहार बिटिये इतनी छोटी ना है, जब इतनी भूखी रही तो एक आध दिन महीना में वहू लागी सकत रही। हम ना उठ पाए रहन, काहे ना माई बिटिया लाब के बनाई लिहू खाब, बनाई लिहे होतू, हमका ना देतू, बस एतरे तो रहा, हम आपन उठित बनाए पाइत तो खाइत, नाहीं तो भूखी मरित। अम्मा देखा भौजी, हमरे सबका खाब बनवे कहा थी, हमरे सब खाब बनवे खातिर बनी ही, हम सब आखिर नंद अही तो खाब बनउबे। हमार बिटिया खाब बनइहैं, एतना दुलारे से पालत ही, पोसत ही, पढ़ावत लिखावत ही, इनका खाब बनावे खातिर पढ़ावत ही? ऐसा कुछ नाहीं ना, हमार बिटिया खाब पानी ना बनइहैं। तोहार बिटिया दुलारे खई पढ़ावत हू, लिखावत हू, खाब ना बनइहैं, लेकिन केहू के बिटिया हमहू अही, एक बात यह ध्यान रखा कर, ना तोहरे बिटियन से कम पढ़ी लिखी अही, ना तोहरे बिटियन से कम सुंदर अही, और ना हमार माई बाप तोहरे से कम दुलार किहे हैं, समझो? लेकिन वह होत है कि ससुरे में कौनो गिनती ना होत है। हमें तो नाय लागत कि तोहार दुलार किहे रहा होइहैं, पढ़े लिखे के जौन पढ़ाई लिखाई दे होइहैं। कोई पूछिस नाय, कुत्ता तक नाय झाँकत, 3 महीना हुअन जात है। और हियाँ देखा हमरे बिटियन का, हम पठउब तो ऐसा कौनो दिन नाय है जौने दिन तोहरे इनके भैया लोगन का और इनके बाप का ना पठइबे। एक टेम रोज खबर लेब, हाँ नहीं तो। तुहें काहे के लागे अम्मा कि हमार माई बाप खबर ना लेता है? भैया के हमरे एक्सीडेंट होइ गया है, गोड़ टूट गया है, ये लिए हमार भैया ना आ पावत है, ना महीना 15 दिन में एक दाँव तो अउते रहे। अब बड़े बुजुर्ग कहि गा हैं कि बिटिया के हियाँ रोज जाए के ना चाही, ना रोज खबर लेके चाही बिटिया का, ना बिटिया अपने घर में रह ना पउती, घरे वाले के प्यार में फंसी रहा थी, तो ससुरे का ना हो पउती। आज हमार माई बाप हमका कम खबर लेत हैं, तो हम अपने घर में टिकी तो वही, जे बहुत ज्यादा दिन भर फोने पे कान लगाए रहा थी ना, वे अपने ससुराल के ना हो पउती है, नहीं तो। बात बनावे का तो केहू कुछ भी बना सकत है, है नहीं तो। दलिद्दरन का, हमरे 17 बियाह कइले हैं, नहीं कोई पूछत ना। जवन उनके रहा लेहे देहे, लइके तो नाई के हैं, और जौने दिन उनसे ज्यादा दई दिहू अपने बिटियन का, वह दिन ई बात बोले का अधिकारी हुआ। अबहीं एक अधिकारी नाई ना, और अगर सही से रहत जा तो करी, ना कहा हियाँ से उठ के चली जाई। ए भगवान, का हमसे लेबे रहे, लइव के बियाह करबे रहे हैं, दलिद्र है। भगवान करे तोहसे लेके उनका कभो आवश्यकता न पड़े, है नहीं तो। बाप भाई का केहू कुछ कहत है तो करेजा फाटत है। जब देखा जब यह घर में दिन भर हमरे बाप भाई का कोसत रहत है, हमार भैया चटाई गए, इन्हीं सब पे सराप आए, रात दिन सराप आथी। चटान होइहैं, दुनिया में बहुत कुकुर बिलार चटान रहत है। चला बिटिया, बाहरी मड़हा में बैठत जा, आराम से रहा। अब्बे खाब बनत है, हम लइके अउबे दियबे, वहीं बेड पर खायो, जौन मड़हा में बिछा है। हमार बपवा भैवा इनका कुकुर बिलार नजर आवत, और इनके नैहरवा जवन कभो जिंदगी में नाई झांकत, 10 रुपया नाई पउती, वह सब बड़े धन्ना सेठ हैं, वह सब मनई हैं, हमरे हियाँ वाले कुकुर बिलार हैं। यह सब बतिया दिला दूर करत है, फिर कहा थी जवाब देत हूँ। ए अम्मा, संगीत के भौजी कब्बो ना संगीत से या संगीत के अम्मा से जबान ना लड़ौती, आपन भौजी बहुत जबान लड़ावत ही। हाँ अम्मा, पलट के जवाब नाई देती है। अरे उ पढ़ी लिखी समझदार ही ना, तब पलट के जवाब ना देते। अनपढ़न के पहचान ही आए कि जबान लड़ावे। दूसरे के भौजी से तुलना करे से पहिले आपन तुलना उनके नंदियों से कई लेवा करा कि संगीत कितने समझदारी से, कितने अच्छे से अपने भौजी के साथे रहा थी, और उनके भौजी हमसे ज्यादा नहीं पढ़े हैं। समझ में आई? संगीत सबेरे 5 बजे अपने भौजाई के साथे उठा थी, एका काहे ना का तू पूरा रसोइया टहल उनके साथे साथे करावत ही। अगर उनके भौजाई मांजत है तो वह धोवत ही। सारा काम करवाए के तब संगीत पढ़े जात ही। संगीत टाइम पर नहाए, संगीत टाइम पर खाए, अपने भौजाई के साथे रहे, अपने माई के पीछे पीछे नाय टहरती। ए अम्मा भौजी ई कह दी, वह एका कभव नाय करती। संगीत के भौजी दूर दूरिया मिली रही, बतावत रही, कहीं हमार नंदी तो हमार गलती तक छुपाए लेत। हियाँ जवन गलती नाय कह रही, वह लई जाए के दाग आवत ही संगीत के, हमार नंदिये। संगीत एका नाय करती। और संगीत के माई कभो जोर से नाय बोलती, घर मा, यही बगली घर है, कब चुन्न मुन्न उनके खवाई होइ जात है, कोई ना जानत। संगीत के महतारी भरि भरि झोरा सामान लावत ही, देत ही, जैसे बिटिया वैसे पतोह। हमरे घर के तरह ना है कि बिटियन का चोरा चोरा मड़हम खवाए दीन जाए, घर मा ना आवे। पहली चीज, दूसरे से बराबरी करे से पहिले आपन तुलना कइ लेक चाही कि हम कैसे करत ही, का हम वह इंसान की तरह रहत ही जैसे अगले के तुलना करत ही। तोहरो तो कुछ फर्ज होत है, कुल हमरे फर्ज होत है सभ्यता से रहे के। देख ला अम्मा, तोहरे सामने कैसे कैसे हमरे सबका कहत या कि हम सब जैसे निठल्ली होई, कुछ ना करित। ऐसन बोलत ही हमरे सबका, फिर हम सब लड़ जाई थी तो कहत ही लड़त ही। का बा एम्मा एम्मा लगाया, हैं? ई कवन तमीज है तोहरे सबके? सही कहती है पतोह हमार, बिल्कुल ठीक कहती है। संगीत के भौजी, संगीत के भौजी, संगीत के भौजी हमरे पतोह गोड़े के धोवनो नाई ना। तू सब आपन देखत यह का करत यह? संगीत से पहिले आपन तुलना करा, तब अपने भौजाई के उनके भौजाई से करा, तब अपने महतारी के उनके महतारी से करा। तू तीनों जनी छुछेरियन तीना छू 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 करा तू, जाना तू बहुत नीक ही, हैं? ढंग मा रहे सीख लिया। ए जी, तू हमरे बिटिया का डांटे का आया? तू बाप है के दुश्मन है? हाँ, बिल्कुल डांटे आई। तोहार बिटिया और तू ऐसे अहा, काहे केहू के मुँहे लाग रहा? कौनो दिन देर सबेर होइ गए तो काहे को के बात बनावत जा? आज ओके तबीयत ना ठीक रही, देर से उठी, देर से काम पर लाग तो काहे ओकरे जीव का लाग गयो? ऐसे तोहार बिटिया जौन कुछ ना करती, जइहें हुआँ, अब यह ढंग करिहें और ऐसे बोली जइहें, तुका कतना नीक लागे सुन के। आखिरकार उनके हियाँ से केहू ना आया तो ओके तुहें काहे के ताना दिए का है? इतनी देर से सब तोहार सुनत ही हम। केहू के बराबरी करे से पहिले देखा करा कि हम प्रयास केतना अच्छा करत ही। दिन भर तीनों जनी बैठ के रिकॉर्डिंग की तरह कुचुर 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 बाजत रहत हू एक मनई के खिलाफ, और फिर आए के वही का झगड़ा करत जात हू। ई कवन तमीज है? एस घर चलत है? संगीतव के घर मा कभो उनके घरे कुचुर कुचुर होत सुनात है? तोहरे न होत है। इनका कहाँ लइके जाबू तू? हम दुश्मन अही, हम मानी थी। केकरे एस घर मा जकरे रोटी न खाई जात रहे, कहाँ बियाह करबू? तोहार बिटिये खाब न बनइहें। तो कौन एस घर है जहाँ खाब ना खावा जाता है? हैं? अब के बनाए के दी? तुहका तो ई है कि जब करछुल बनवाए ही हाथ काहे के जारी, आ तोहरे बिटीवन का के लइ जाए, जे आपन हाथ जार जार तोहरे बिटीवन का पेट पाले। कभो इनका कहू कि भौजी के साथे उठ जावा करा, खा पानी बनाए लेवा करा, साथे साथे रहा करा, काम ढंग सीखा और पढ़ाई कैला। एह अकिल कभो दिहू? दुश्मन तो हम ही, जौन अच्छी बात बतावत ही, और तू जौन बर्बाद करती है कि हमार बिटिये काम ना करिहें, हमार बिटिये काम ना। कौन एस घर आ जेकर घर मा काम ना होत है? केतनो राजा दइव खिया कयबू, रोटी सब खिया खाई जात, कपड़ा सबके पहिरा जात, साफ सफाई सबके घरे होत है। बतावा, हम दुश्मन ही? बात तो तू सही कहत हा, हमहिन से गलती होइ गए। हमें इनका सबका अकिल सहूर सिखावत चाही, हमें इनका ढंग बतावत चाही, नाई काल का यह दिन तेनहु को ऊपर आवे वाला है। के ऐसा है जे रोटी न खाए, कपड़ा न पहिरे, केकरे घर मा काम न होए? जैसे हम सास ही दूसरे के बिटिया के लाई, ऐसे तो हमरे बिटिया के सास होइहें। तू सही कहत हा, हम आजे से पतोहू का ना समझाए के बिटिया का समझाउब शुरू करब, जौने से हमार चैन सुकून बना रहे, हमार बिटिया आराम से अपने घर मा गुजारा कर सके। अम्मा, हमसे काम ना होए, हमें काम ना कहीं करे का। हाँ अम्मा, हमरा सब जब कबहु नाई कहन बचपन से, तो अब का कैले बा, बड़ी बड़ी होइ गई। हमरा सबके बस के काम बूत नाई है अम्मा, तू कई के दियू, मान ल भौजी ना करिहें तो। हाँ नहीं तो। अम्मा तोहरे साथे विदा होइहें, फालतू बकवास करत हू। पढ़ाइन इनका सबका समझावा, नाही तो हम बहुत कुछ बोल जाबे। हमरे गुस्सा बहुत तेज लागी। काल से इनका 5 बजे उठाऊ, जैसे संगीत अपने घर मा काम करत ही, वैसे इनके सबसे काम करवाऊ। तब देखब कि इनके भौजाई इनका कैसे गलत कहत है, कैसे इनसे लड़ाई करत है। ओका पागल कुकुर काटे है। हम जाते ही यहाँ से ना, बहुत जद्दबद्द हो जाए। अब इनका तू समझावा। बिल्कुल सही तोहार बाप कहि के गा हैं। संगीत जैसे जैसे अपने घर मा टहल करत ही, वैसे वैसे करब शुरू कइ देत जा, ना हम डंडा उठाए लेब, हम ना जाबे साथे। जब हम दूसरे के बिटिया का ना सुख दे पावत ही, तो हमरे का के दे? हम कौने गलतफहमी मा जियत ही भाई? हम पतोहिया गलत कहत ही, तुहका गलत कहे वाले न मिलिए। उ तो हर काम करइउ जानत है, है नहीं तो। और तोहरे सबका तो कुछ भी ना आवत। सुअर के बियान न लीपे मा न पोते मा। चला, लग जा, जा काम मा। उठा दुलहिन, तू जा आराम करा, अब खाब आज ये सब बनइहैं। अम्मा, हमें भूख लागी है, भूख लागी है। भूखा जगवे के परे, जब कुल घर खाए लेइहैं तब खाब मिले। हर चीज के प्रैक्टिस करा। चला दुलहिन, तू उठा जा, गलती होइ गई हमसे। आज तू जवाब न दिए होतू तो आज हमार आँखी न खुलत। आज वे बोलते ना तो हमरे साथे बहुत बड़ी भूल होइ जात। हम अपने बिटियन के पैर पर कुल्हाड़ी खुदे मारत रहेन, काम न करवाए के। काम बूत, पढ़ाई लिखाई सब कुछ जरूरी है, साथे साथे करा, थोर थोर सब सीखा, भौजी के साथे लागा। और जा दुलहिन, तोहार मूड़ पिरात है, जाए के दवाई खा। आज रहे द अम्मा, बच्ची लोग भुखानी, हम ये जूनी बनाए देई थी, संझा से लगिहैं साथे, अकेले अबे ना कइ लेइहैं कुली, अबे धीरे धीरे आदत परे, ठीक है ना? हाँ तो जा बहारत टारत जा, जा दुआर कुल बहार डावा, एक जनी गाय कोयर वोयर दे आओ, तब तक भौजी खाब तैयार करती और संझा से लाग जाओ। संगीत, संगीत, संगीत कहि के हमार दिमाग खराब किहे रहत हू, और संगीत के जैसे बनिउ के तो दिखावा। बात सही है भैया कि ना? अक्सर घर मा लड़ाई झगड़ा के वजह दूसरे के घर के सुख शांति होत है। केहू का परिवार सुख शांति से रहत है तो मनई कहि देत उनके घरे वे बहुत अच्छा है, लेकिन एक बात बतावा, तू केतना अच्छा है उनके जैसा है? दूसरे से तुलना करे से पहिले आपन तुलना कइला कि का हम उन्हीं तरह रहत ही जौन अगला अच्छा होइ जाए। पतोहू गलत कहे से पहिले आपन बिटिया सुधार लेत जा। वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिहैं। कौनो कौनो हादसा केहू केहू के आँखी खोलि देत है, तो वह हाल है। आज अगर हम बूढ़ा का जवाब ना दिहे होइत, तब बूढ़ा सुधरे वाली ना रही। आखिर हमरे जवाबो से सुधरी। बात सही होए तो हमरो समर्थन मा लिख देत जाया कि बड़की जिज्जी सही कहिन।